का यार कमल भैया, ई का पेड़वा लखत है? यह लखत है बे कि पेड़वा जौन है तैयार होइ गया है, बेच जाई। हाँ। तो बियाहवा कराए दी। 4 साल से तो ये लसेटत है कि हमार बियाह करा दे, बियाह करा दे, कराया? हम काहे ना करावत है, तोका पता है, ते पागल हवे, ते समझते ना है। देख, हम बियाह कइले है। हाँ। हाँ, भौजी तो ठीक ठाक भैया है, लेकिन हमरे प्यार में इतनी पागल यहाँ है कि तीन बार हमारा हाथ काटे हैं। कहो भैया, तहार हथवा काहे काटे, तू अपन हथवा काहे ना काटे, जब तोहरे प्यार में पागल गया है तो? इतने उ पागल ना है ने उ। भैया, ना बियाहवा करा दे, चाहे हमारा गोड़वा काट देवा, चाहे हथवा काट देवा। अच्छा, करा दे देब, ठीक है। लेकिन अगले साल जौन है, घरे में यार लड़के ना है ना एक तो। हाँ। लड़के जौन है, हो जाए, खिला वाला मिले यार। क्या यार कमल भैया? अच्छा, तब हो, काहे कई साल होइ गए हो बियाह हो भाई? 3-4 साल होइ गए। 3-4 साल होइ गए? हाँ। जब तू 3-4 साल में कुछ ना उखाड़ पाए, तो हम 1 साल में का उखाड़ लेबे यार कमल भैया? बोली बोलता है। एक तो पेड़ में बेचारे ससुर रणुआ रहबे तो जिंदगी में। अरे नहीं यार कमल भैया, करा दे, कमल भैया। करा देना है, मर मुरा गया तो। जौन बात याटे, सही बात याटे। अब 3-4 साल होइ गया, एक को लड़किया है। हाथ ना उठाए, ससुर तो तहिन के ले का पता तोरे हो जाए ससुर। हाँ। खिलाई लड़किया हमका कहा था, तू 3-4 साल में ना उखाड़ पाए तो हम 1 साल में का उखाड़ लेबे। हाँ भैया। सफेदवा तो मान ले बिछाई जाए, ठीक है। हाँ। यार, जौन कटहरवा पेड़वा देखत है? हाँ। इहो यार बेचे के रहन यार, सोचत ही कुछ पैसा, कुछ सहराज जाए ने। सही कहत है। हाँ। हरत वैसे ना। कुछ पैसा हो जाए। हाँ। सोचत ही कुछ घर में लगा दी यार, निरहू देखत है घर आपन कैसे कबाड़ा है। सही कहत है यार कमल भैया, जानता है? हाँ। हमार मेहरारू है, तो पानी में भीजे, अगर पानी उनी बरसे तो, आ रानी के हना ओका रखे चाहिए यार कमल भैया। अपने मेहरारू कितनी फिकर गया है, 4 साल से हमार मेहरारू वही पानी में भीजत है, कतहूँ हियाँ पानी चुअता, कतहूँ हुआँ कटोरी लेके बैठी है। अपने मेहरारू तो बड़ी खबर गया है, पेड़ बेचब तो आधा ज्यादा पैसा हम लेबे। क्या यार कमल भैया? हाँ, का होवे? 3-4 साल लागत है, लोटम पानिये रोपत रहे, तब लड़की ना भवा का? हो। हाँ भैया। यार, तू शादी के एकदम लबलबान है। देखत है? खदिया उदिया जब यही गोबरवा पड़ा है यार, तू खेतवा में फेंकवा था, घर कौनो कामो करे जा भाई। ना तो पता लाग आज हमहिन कटक के मारे पड़ता है खेतवा में। अकल मेहरारू है, कहीं मेहरारू कहीं टुकली देखत, ई घरे में बैठे रहे। ससुर सब काम ओछो हम करत ही, बियाह ई खातिर तो बियाह ना करावत ही। अच्छा, आज हमें कसा कौनो ठेकेदार है, पेड़ कटवाई जल्दी, पैसा हो तो बियाह करी। को भैया? का एक दूसरे के पेड़वा देता है यार? ठेकेदार ये थमैन करी, थमैन के दे दे पेड़वा यार। क्या बात करता है यार? हाँ यार भैया। तू कब से पेड़ कटावे लगा यार बेचू? अरे यार, हमका 1.5 साल हो गया कटावत। तोरे नाम बेचू है? हाँ। बेचू ठेकेदार, बेचू ठेकेदार, ई बतावा। हाँ, बतावा। सड़ारी में पेड़वा जौन ले रहे हैं। हाँ, हाँ। ओका पैसवा ना दे रहे हैं। दे रहे यार, उ झूठे के चिल्लाता है सबका, बतावत है। तब तो कहे दौड़ा दौड़ा मारे रहन, जहाँ जात वहीं मारा जात, बतावत है। अरे यार, कम पैसा थोड़ से दे दिन रहे, 100 रुपये बस, वही भी नहीं। यार, इनके ऊपर भरोसा बा। लागत तो ना है। फराडी करत हन यार, ये जानता है। यार, निरहू चीन्हत हन यार, हमका बराबर यार। लेकिन यार, जानता है। वही तोरे रहन गाँव तो है, हम सुने रहे, बस हमका इतना पता रहा कि तुहिन ठेकेदारी करत, बेचू बेचू नाम लेत रहन। अपने मुँहे आज बकर दे, पैसवा ना दे रहे, भात फराडा। जानत हन यार। कबे तहिन तो एका ना पर्चा एक लाए अपने बड़के भाई छुती बनवे खातिर। नाही यार कमल भाई, अरे यार तोहरे साथे ऐसे करब यार कमल भाई। हमका लागे तो पर्चा एक लाए बा, कहे बा चली बड़के भैया पुचकाई, तो बाद में कहे जौन है, नाही। हम ठेकेदारी करी थी। ई गलत बात है, एका हम थोड़ी न करबे यार कमल भाई तोरे साथे। जो हियाँ की चीज के जानता है, इतना भाई करवा ना, हमका लिया काय बा ना, एके शादी उदी करवइया का तू? हाँ। उही बिना लिया का बा, केस आधा पैसवा दे दे यार, सदिये कइ ली यार भाई, हमार भइयो ना करवावता सदिये, पेड़ो ओड़ो कटवा करवा ली सदिये। मतलब पेड़वा दोनों जने मिला है, तब पहले ना हमारे शक रहा है, तब उहे लिया काहे से? केस पिए खाए के और दे दे हमने भाई करवा बस। हाँ। अब सब पैसा लेके का करिहे ससुर, अपन शादी कराए के अपना उड़िहे। हाँ। ऐसा इतना हरामी है, घरे उरे के एको काम ना करे, सर बिया रुक जा, यहाँ। चलो ठीक है। का कहता है? का कहता है बे? पुन्ना के भैया हम तो। यहाँ भैया के काम बताइए तू। जानता है, कहा भैया यार सब कुछ बताए का ना। हाँ। कहा था सब बिचा ये तो यार पैसवा ले लिए, कहा सदियो ना करोगे यार। का बात करता है? हाँ यार। हमका रंडुई मारे का उ लागत पता ना, पूछा। हमका ना बताए, बता देते। तोका ना बताए? हाँ। का यार कमल भैया, तोका हम जानत ना रहे। का भा बे? तू हमका रंडुई मारे के लेखे यहाँ का यार एकदम? का कहत हा? का कहत रहे? कहत हा कि पूरा एका सपेता उपेता बेच के ओके बियाह ना कराउबे, पूरा पैसा धइ लेबे। हाँ? पगला यहाँ का बे? ओए भाई, हम ऐसे सोच सकी थी? अरे तू भाई ना, कसाई है यार। हमारे भाई उसका कहता है? उससे हम कुछ ना की। ई झगड़ा लड़वाता है, निरहू जान ले है। हमका तोरे ऊपर भरोसा ना है। अबे तो बियाह ना करवाउब हम। करउबे, लेकिन ओसी जौन जौन कहा था, हमका बताओ, हमारे बहुत पहले के दोस्त है। तो घर का मौत करा करा। करी त ना, झाड़ू पोछा हम लगाई। झाड़ू पोछा तू लगावत है, मेहरारू हमार करत गया सब। झाड़ू देखा था, गोबर ओबर ही सब फेंका है। तो गोबर ओबर का ओन ना फेंक सकती? तो उहे लाला फेंके ही, तू खेत में ना डाल सकता ले जाए के। कबे? त काहे झगड़ा लगवाता है? अरे भैया, हम तो पेड़ खरीदे आ रहे हैं पेड़ यार। खरीदे है, झगड़ा लगवावा है, हाँ? क्या यार कमल भैया? ये तोसे कुछ कहता है, हमसे कुछ कहता है। अब झगड़ा लगवावत है यार ई। एक बेउची क्या है? मार सारे, मार। काहे मारा था यार? मार। काहे? भाग, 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 भाग। या, या, या। क्या यार कमल भैया? मैं बियाह करा दे यार। तो करावत तो ही, पेड़वा वेड़वा बिचा जात तो कराई, पैसवा कौन लिया हमरा? लेकिन बियाह में T20 लेबे यार। देख ठेकेदार बोला अगला। चल।